मास्टर जी नमस्ते। नमस्ते। किस मुँह लटकाए यहाँ? जात ही भैया घरे। घरे जाता है? काहे के? गए रहे स्कूले, स्कूलवा बंद होइ गए। बंद होइ गए? हाँ भैया, बंद होइ गए। काहे मास्टर? उ जानता है, जब लड़किया कम होइ गए, स्कूल बंद होइ जाबे करे। अरे तो कम होइहैं काहे ना, पढ़उआ हइये ना, बैठा रहबा, दुई कुर्सी लगाइ के टांग फैलाइ के बैठबा। सारे लड़कियन में दू सेब, संतरा, केला है, कुल अपना से ठुसबा। सही बात, सही बात मास्टर। मैडम जी से आराम से वार्तालाप करबा, बंद ना होए। अच्छा। फ्री के पैसा दे सरकार। कुल हमरा से गलती है। तब का? हम से जवन है, लड़कियन जाई गाँव गाँव बटोरी के भेजबन करत जाबा, तुसे 30,000, 40,000 दे के प्राइवेटे में भेजबा, और ओकरे बाद जूता, टाई, बेल्ट समय से आवत बा, समय से जात बा, टिफिन बा कि नाई बा, कापी किताब बा कि नाई बा, ओकर तुसे देखबा, पैसा खर्च करबा। आ फ्री वाले में प्राइमरी में खाना दे सरकार, कपड़ा दे सरकार, ठंडी के स्वेटर, जूता कुल देत बा, किताब कापी देत बा, ओकरे ऊपर से पैसा कुल देत बा, ओकरे बादो तुसेन भेजबा, गोरू के हाँक देबा, जा चरि आवा। वैसे लड़किया जैसे तुसे पढ़ावत हो, वैसे मैं से पढ़ाई थे। ये मास्टर साहब सही कहा था। समझा? तोहरे से एक सारी गलती है, पैसा के वैल्यू देत है और फ्री में जौन चीज मिलत है ओकर ना देता है। तोहरे से के नाते हमार से एक आज रोजी रोटी छिनात, पूरा स्कूल बंद होते हैं। कितना लड़किया जौन गरीब के लड़किया रहन, वो कैसे पढ़ी? उसे तो बड़कवा आ पठाई देबा उम्मा प्राइवेट सेंट जेवियर्स में, इम्मा पब्लिक में, हुम्मा पब्लिक में, लड़कियन गरीब कन कहाँ पढ़ी? हमार से हमसे कुछ कर लेब ना, का करब, कुछ और करब, पढ़े लिखे है। भोगत तू से, और सबसे तोर से एक नाते गरीब लड़कियन का हाथ लागे मर जाबा, हमार से ऊपर से हाथ लागे। नहीं, जा। मास्टर साहब सही कहा था। समझा? बतावत हम ऐसे एक इतिहास। जा घरे, लल्लू के बेटवा हो, धीरे से निकल ला। मास्टर साहब, आप बहुत सही कहन। हम कल आवे रहे हैं एडमिशन करावे आपके स्कूल में। भैया, अब जी नहीं आया। अब देखा, स्कूल बंद होइगे, कतहूँ लम्बे जौन प्राइमरी श्राइमरी होई या प्राइवेट ही होई। अब भैया, का करी, जब सरकारे बंद कर, हम साहब का करी? मास्टर साहब, हम खेती गृहस्थी काम करी थे, कैसे कहाँ पढ़ाई हुई? वही, वही बतिये, लल्लू बेटवा जौन इतना चढ़ के बोलत है, इन्हीं से गलती है। बड़कवा है, पैसा वाला है, गरीब के कैसे करे? ई गरीब जौन है, बहुत बड़ा अन्याय कर देबा। ये सबसे बड़के नहीं, ये अन्याय करते हैं, इनके जैसे लल्लू जैसे हैं ना, इनके रिंग जे बड़के नहीं, हैं। मास्टर साहब, आप जौन कहे ने, बहुत सही बतावत हैं। हाँ, स्कूल, हाँ। हर लड़का के हम देखी थे, जब 500 रुपया फीस देइहैं, 1000 रुपया फीस देइहैं कोचिंग के, हाँ, और घरहूँ ध्यान देइहैं। कोचिंग देइहैं, स्कूलवा में देइहैं, ओकरे बाद जवन हमेशा ले रट्टू तोता की नहीं रटावत रहे, पढ़ावत रहे, आ घरे बाटा, ये से जवन है, छोड़ देते हैं। नहीं, प्राइमरी वाले ना ध्यान देते हैं, हाँ, मास्टर साहब, आप बहुत सही कहा थे। चला ठीक बा, जाते भाई, ये बस बहुत हो गई।